नदिया में नहाने, डुब्बी मारेंगे आज। भौकाल है। हम भैया 10-10 भैंस राखे ही, हमरे ऊपर जिम्मेदारी बा। देखा था भाई, डेंजर डेंजर भैंसिया भैया, जेका खरीदे क होए संपर्क करा कुड़वार बाजार में। और नदिया किनारे आ भैया, खूब नहाए नहाए नदिया में डेंजर होइ गए हैं। देखा था एकदम करिया भुजंड यहाँ भाई। भैया नदिया में नहाए भैया, गर्मी के तापमान भैया हाई फाई डिग्री चलती है इस समय। कौनो सत्था ना है ना कम आदमी टपक जाए गर्मी में। भौकाल है, डुब्बी हमहू मार ली भैया। डुब्बी मारी। हमार भैंसियो नहाती हैं भैया, हमहू नहात ही। बहुत ठंडी लागत है बहिन की, इतना गरम रहा, देहिया वहिया पसीना चुअत रहा टपा टप, लेकिन अबहिन भैया देखत हा ठंडाई गए। का हो सत्यम, नहात हा? ले भैया, हमरे गाँव का लौंडा आवा है, कम से कम 1 घंटा नहाता है नदियों में, जैसे लागत है कि नदियों में घरा होइगा है। भैया, हमरे गाँव के जितना लौंडा है, सब नहाता है। वाह, हुआं से लइके उधर कुलिन देखत हा, खूब आदमी नहात हैं। ना, ना, देखता भैया, भैंसियो नहवावा, खुदो नहा। हाँ। का पता? आवत होई कौनो चीज भैया, नदिया में बहुत चीज बहि के आवत है। नदिया में कलिया भैया मुर्गा बहि के आवत रहा, है गंधात रहा, भैंस बढ़िया। अउआ 10 हो, नहावा ना नदिया में। नहा। वाह, मछली पकड़ी, देख, हे, वाह। अरे, चिड़िया, हे भी, हाँ, उतनी बड़ी चिड़िया पकड़ के लाई गई। क्या होती है? हड़ा, हड़ा। हे भी बहुत बड़ी लग जाती है यार, गिरती ना है ना। भैया, नदिया में नहा। अंधोरी, अंधोरी। या भैया, हमरे होता है, या, या। आई गए भैया, हमरे बड़े भाई आई गए, दिन खुलवा। देखता भैया, सब नदिया में नहात हैं। नहाए रहा भैया, या। भैंसिया जुट गए नहावे अपने। देखता, यह मजा है भैया, उठो नदी में, जैसे पावा वैसे रगड़ा, जहाँ पावा वहीं रगड़ा, भैंसी वैसी। मनई के ना रगड़े बस, भैंसी के रगड़े ले। अरे मनई करे वाले तुम्हें रगड़ दे। सही कहा था। चल भैया। तो भैया, आपका हम मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा। हम चल रहे हैं नदिया में बुड्डी मारने। अरे माई रे, जौन पाथर है तो करी ही अब लाग। अब रहा जा यार, वीडियो बनावे बंद कर, टूटी के कमरिए हमारे।